बच्चा, आज हमका लागत कि कउनो गहकी वहकी नाई है का? काहे से कि रतिये से तो बरसत है पानी, आज दुई रोज से घेरे है। यही के मारा दुकनिया में होइ गए है मंदी, कुछ मंदी चलती है। और हमका लागत आज तो अउरो केहू ना आए, काहे से पूरी रात तवर्रा तूर पानी गिरा है, तो यहमा के आए? लेकिन न साहेब, अच्छा तू बैठा दुकनिया, अब जानियो दुलहिन, तू बैठा। अब अब्बे हम देखा थोरिक टहर घूम ली यहर वहर, तो फिर आवत ही अब्बे हम। अब कहाँ के जात अहा बुढ़ऊ? तुहका दुकानी पे बैठे के ताई फांसी होइ जात है, ई नाय कि घंटा खान सुबेरे संझा जौन है दुकानी पे अपनी बैठा रहा करा। दुकान खुल के तब्बो तुहका जौन है यहर वहर छुछुआते बीतत है। अरे बच्चा, तुहूँ गजब यहा। अब का जौन है मुतयू न जाई, मुतयू का तुहसे पूछी? अरे नहीं, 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 तब तो जा, तब जरूर जा तू। जब तोहरे लघु शंका वाली बात यह है तो तू फट्टे जा कइ के आवा, लेकिन बहुत बेरी न लगाया, जल्दिए आया। ई नाय कि जा तो वहीं टिकिन जा फिर। का जनी का हुआ भैया, आज 3 दिन से हमरे दुकानी में बड़ी मंदी चलती है, केहू अउते नाही ना, पता ना का भा है। एक तो ई दैवा जियरा काल होइ गवा, जौन दैवा इतना बरसत है ना, यही नाते और कोनो कस्टमरवे नाही अउते। आ नाही तो भैया बड़ी भीड़ लागी रहत रही, संझा सुबेरे ऊ भीड़ होत रही हमरे दुकानी पे कि मनई के ऊपर मनई टेला रहत रहे। अरे, देखात तो है वही वरिया केहू आवत है, देखी तो के है। अरे दखिनहा, दुकनिया पे तुहिन बैठी है का? और कहाँ गऊ बुढ़वा सार छेदिया? ऊ नाय बैठत? अरे नाही बनवारी भैया, बैठा रहे हैं, उनका बैठे में तो फांसी होइन जात है, लेकिन बोले डांटे कहे सुने बैठबो करत है संझा सुबेरे 1 घंटा, तो सुबेरे आए तो तीन मंजन कइ के जो बैठे चाय पानी कइ के, तो उनके भैया मुतासिन लाग गए, वही चला गए भैया मुते, कहिन अब्बे जात है, अब्बे अउबे। अरे उ सार ऐसे हइये बा, वका हियाँ कहाँ मन लागे, यह बूनी बदरी मा। वका तो मेहररुअन से बतियाए के चाही। हाँ भैया, पूरे कहत है, लेकिन ई बतावा, तू हमें बात ही में न बझावा, तू का करे आया? कुछ लिए हुए का है तुम्हें? कुछ लिए हुए खोए तो बतावा, नहीं थी फिर चलता बना। आज पहला कस्टमर तुहिन तब आवा आहा। हाँ, हमें लिए के तो रहा वही मटकी के ताई, कुछ शैम्पू वैम्पू बारे के ताई, कुछ कंडीशनर वंडीशनर। लेकिन का बताई, हमका तोहरे हियाँ देखात नाही ना, धरे वरे नाही यहाँ शैम्पू का? नाही, नाही, शैम्पू वैम्पू सब कुछ बा, रुकी जा, अब्बे दियत ही। हे मम्मी, हे हमका खाना दे दिया, हमरे बहुत जोर भूख लागी है, चला दाल भात परस दिया मम्मी, खाए ली। तू तो और यही जीव का काल भयू है, अबहीं सबेरे जौन है भिनौखा चाह ब्रेड दे रहे खाए रहू, अबहीं तोरे फिर भूख लाग गए। का जानी केतना ना आदम ठूसा थी, इनके पेटे नाय भरत, दिन भर खा करा थी छिकिर छिकिर, समझिन में नाय अउते। हियाँ के दहरे खाए लिए थे तो दिन भर जौन है इनके भूखिन नाय लगते। हैं, लेनी पहिला कस्टमर आवा रहा, चला तुमका दे दी तब आई फिर। हे भैया रुकी जा, नहीं खाना परसे आई, बस आवत ही। हाँ, हाँ, जा, कौनो बात ना ना, जा, जा, बिल्कुल, बिल्कुल, गेदहरक भूखा ना रखे के चाही, गेदहरक पहिले देखे के चाही। अरे भैया पूछा ना, आपन काम तो ठिकाइगा, हमार तो जुगाड़ लाग गा। चलत ही भैया उठाउब शैम्पू मटकी के ताई, अउ केस किंग तेल उहे मंगाए रही ही, ओकरे बाल का राज इहे है भैया, तोहरे सबसे बताए देत ही। अउ तोहरे सबका लगावे के होए तो उहे केस किंगवा लगावा करा, अउ उहे लगावत है मटकी जौन ओके बत्ता तो जूरा बनात है। अब भैया बड़ा महंग मिलत है, काव करी है ले, कहाँ तक भैया खरीद खरीद लइके आई। ई दखिनाही गए बा खाबो अब्बर से, देखी कौनो आर से केहू देखत वखत न हुए, नाहीं बुढ़वा सार आवे तो सारे पीछे से बम बुम पंचर करे वह ला डंडा धइ के भैया टियस खोस दिए। आ चली भैया जौन है लइके और संधे में ली निकरी, जानता है जुगाड़ हमार लाग गा है आज के। तो भैया जानता है ज्यादा बतलाव ना, नाहीं फिर जान लिया काम गड़बड़ाई जी। भैया यहू वरिया केहू ना देखाता है, देखिए कयू वरिया भैया। भैया यहू वरिया केहू ना देखाता है, तो भैया अब हम ली निकारी, हमारे मन कहता है। बस भैया निकारी हन, केस किंग हमार हमरे लगे आइगा, हमार काम बन गए भैया, अब चली कल्ले में ली निकरी। अरे भैया, ई तो दखिनाही आइ गए भैया, ई तो पतरकी आइ गए। कानी कहे मुँहा उहा हमार फुलाए बा, भौंहा उहा सिकोरी बा। काव लेबा, तू इतनी देर से खड़ा है, कुछ बतावत ना है, जौन लिए के होए बतावा, वह तुहे दे दी, जा अपने घरे। कौन तेल मांगत रहा तू, केस किंग? चला तुहे उहे केस किंग दे दी। हमका लागत भैया देखिस ना का चोरावती, लागत तो यह है भैया, लेकिन हमरे बड़ी डर लागत यह है। काऊ बताई राजू, चोराए तो लेहन, अब आज पहली बार चोरी केहन, वही मोटकी भतरा काटे के जाती, चाही जवन करे के परी जाए भैया। यह जान लिया भइया, मेहररुअन के जाति ना, मेहररुए जवन नाय तवन करवाए दिए मनसेधुअन से, उनका फरमाइश का अंत नाय हुअत। का भा बुढ़ऊ, तू अबहीं का आवत है? 1 घंटा में तू जौन है टॉयलेट करत है, तोहरे 1 घंटा तक जौन है कहूँ चला जाबा तो तू जान लिया 2 घंटा लइ लिया था। का जनी कौने मेहरी से बतलात है तू बुढ़ापे में। अरे दादा रे, अब तो सारे फंसेन भइया, ई तो सार बुढ़ो आएगा छेदियो, ई तो पछवे बा सार, ई तो देखेन होई तेलवा वेलवा हमार। अब तो दादा गएन राम, अब काव करी, सारे ही कुबरिये से। का बे सारे बनवरिया, तै सारे तेल चोराए हइस मेहरारू क तै, हैं? पतोहिया हमार बाहर खड़ी बा, अउ नाय देखिस, अउ तू तेल चोराए, हाँ सारे? ससुरऊ खड़ा रहत हुँका। रुकि जा, तुहें मार के गिराइन दी थी। ये तेल चोराए हैं, तब्बे ये हथवा पछवा केहेन है, वह हम सोचत ही काहे हथवा पिछवा केहे हैं, कुछ मंगतउ नाय है, इतनी देर से खड़ा है। कहे कि हमें तेलवा चाही, हमें केस किंगवा खरीदे के बा, लेकिन एक्को आखर कहबो नाय भे कि हाँ दे दिया। आ ये जवन है, गल्ला अस आँखि लेहे हुक्का अस तबे ये मुँह बाए हैं। अरे, ई तोहरे हियाँ के ना आए, तोहरे दुकान के ना आई, हम नन्हकू बनिया के दुकान से ले रहे, नन्हकू बनिया के हियाँ से, बीकापुर से ले रहे। अरे ससुरऊ, अब तू चाहे जवन बहाना करा, आज सारे तुहका ना, आज सारे यही हम कुबरी से तुहका सारे अब्बे हम कुबरियाइन डाउब, आज सारे तुहें हम तोहार करनी बनाए दी थी। हाँ, हाँ बाबू, चला एका आज कूटा जाए, आज एका मारा, ऊ मार मारा ना कि कहूँ चोरी करे लायक रह न जाए। अरे नाही, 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 मारा ना, मारा ना, बिल्कुल ना मारा, हम तोहरे दुकान से ना ले रहे, हम बिल्कुल झूठ ना बोलत ही, एकदम सही बोलत ही। आज हम तुहका दइन दी। हाँ, हाँ, मारू, मारू रे दखिनाही, यही कुचरिया, कुचरिया एके सारे के मार अँखिया फोरि दे एके। हाँ, हाँ बाबू, पछवा से तू कुबरिया लाए का टेला तो, कुबरिया लाए का टेला एकरे बम्बुआ मारा तो। आहि रे दादा, ई तो मारिस अँखिया फोरि दीस, बुढ़वा सार मारिस हमार पिछोड़वा घायल कइ दिहिस। अरे राम हो, आय राम रे, आय, ई मोटकी भतरा काटी के जाति, आज हमका मार खाए के परा। ये छेदिया से, ये दखिनाही से, रहि जा, तोहरे सबसे हम बदला लियब जरूर। आज तोहरे सब हमका चोरी में पकड़ लिहू ना, लेकिन देखा तोहरे सबसे हम जरूर आपन बदला लियब। आहि दादा, करिहइया तो तूर दिहिस दखिनाही, अँखिया फुअर दिहिस। छुअड़ दे दखिनाही, छुअड़ दे, छुअड़ दे रे। नहीं, और ले लिया, और ले लिया बनवारी भगवती कटऊ तू, और ले लिया हैया गाड़ू तू, तोहका हैया पकड़े, भगवती के मुँह का चला जा तू डिहवा काली का, तू चोरी करवाए, इतना मेहनत से हम दुकान खोलेन, इतना रुपया लगाएन, आ तुहका चोरी करे के तय? भवानी के भक्खर का चला जा तू, तू ऐसे मांग लेहे होत्या, मोटका के नाते तू चोरी करे आए, तो तू कड़ियावा न जाबा, तू बलभय पउबा आज। अकेल मेहरारू पाए के दुकानी मा, आ तू जौन है ओके फायदा उठउबा, जौन मेहरारू दुकानी मा अकेल रहे, ओकरे दुकानी में तू चोरी चकारी करबा। भवानी के लूटू निमहुर गाड़ू। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अगर वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ भइया, दुकानी में चोरी कभो न करत जाया। जहाँ अकेल मेहरारू देख्या भइया, हुआँ कतई न चोरी किहा। ई न सोचा मेहरारू कमजोर हुआ थी भइया, वो कुचरिन से कूट के धई दिया थी। देखत हा भइया, हमार अँखिया कैसे फोड़ डाए हैं। और हे भइया, वीडियो ना पसंद आए ना, तो भइया कमेंटो में जरूर बतावत जाया। वैसे अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के ताई अर्चना कार्टून कॉमेडी टीवी सब्सक्राइब कर लिया जा, ठीक है ना? तो मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। खुश रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में हंसते रहिए।